चमफुलरा, तू हम्मे यतना जोर से ना याद करा करो। रामो राम बताइत है कि जैसा लागत है हमार हार्ट फेल होइ जाई। ऊपर संसी अस धइ लियत है जब तू जोर से हम्मे याद कइ लियत हू। यही से कहित है कि हम्मे याद वाद न कीन करो। जब मौका मिली खटाक देनी हम पहुँच जाब, वका खातिर तू बिल्कुल हालव ना। अरे तब बेसुधिया होत है तब का करी हम? जैसे मालिक हमरे जब दारू वारू पी के आवत है, मारत पीटत है, तब तोहार बहुत सुधि होत है। तब अब वहू पर यहाँ तू रोक लगावत बाटेउ। जैसे कहो तो फोन फान कइलिन करी जब मना कहा हमार तो। ना, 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 यस गलती न किहू तू भूल के, भूलिउ के सपनो में यस गलती न किहू। हमरे घरा एक तू कंटाइन बैठी है, वो फोनवा पर मने घंटिया बाजत है तबो चीन्ह जात है कि केकर घंटी हुए, कहाँ से फोन आवत है। ई कुल न तू किहू गलती से ना, जीव का जहमत हो जाई हमरे। तू चिंता न करो। अरे तो पानी यही मेर कतना दिन चली, कैसे निबही हमार तोहार? फिर कहित है तू चिंता करबे न करो, बिल्कुल सोच करबे न करो। शाहजहाँ ससुर का ताजमहल बनवाए ना, तुहें खरती हम जवन किला बनवाए कि मने ख्वाब में न सोचे होइहैं केउ। चाहे हमें घर दुआर, खेत बारी, मेहरारू लड़का कुल गिरव धइ दिया पड़े। हम गजोधर पांड़े होई, हमें हल्के में लेहे बाटी तू। अरे तुहें खरती तब जवन चीज सोचे बाटेन कि जो तुमसे बता दी तब अब्बे गल के गोबर हो जाबो, लेकिन मामला थोड़ा अबहीं ठंड रह जो। ई सब राज के बात हुए, थोड़ा दिन अगोरव, तनका हमें संभल हो ले दियो, ओकरे बाद देखो हम का गुल खिलाइत है। और तोहरे जौन मालिक बाटे दारू पी के तुहें मारत है ना, उनका दुइनो हाथ कटवा ले हैं गजोधर पांड़े का बताई जाइत है। अब यस है पांड़े, अब का बता दी तुमसे, दिना बीतत नाई। अब दू दू चार चार दिन, हफ्ता हफ्ता भर तू मिलते नाई, ऐसे करेजवा खुरचा करत है अंदरवा से, लागत है जैसे बरत है अंदरवा। का कह दे तुमसे हम? हमार हाल कुछ दीगर थोड़ा है चमफुलरा। काव कही कुछ, दिना भर टकाटक ताका करित है, रतिया क रतिया औंघई नाई लागत। वही बिचवा महिया हमरे उ मेहररुआ एक ठू है, ओका जब देख लेइत है तब का बताई, अंदरवा तक एकदम झुराए जाइत है। लेकिन अब मजबूरी है, का मरता तो का न करता। बहुत ढेर दिन के बात नाई है, हम सोचे हन कि हम बाबा बन जाई, बाबा बन जाई और तू हो जाओ हमार चेली। अब चली दुनो जने वहीं कहूँ हरिद्वार और ऋषिकेश और वृंदावन मथुरा में बैठ के वहीं धूनी रमावा जाए। यमहन ढेर आमदनी है, घरा खेतवा मेहररुआ लड़कवन का कुल का गिरव धइ देई और दाम कौड़ी लइके चलब वहीं बढ़िया आश्रम बनाए के। और तुहें तो हम रानी बनावे के सोचे हन, रानी। काव कह देई तुमसे, तुहें खरती हमरे जीव में जवन चीज है कि अब्बे फाड़ के देखाई दी तो तू नाचे लागो मारे खुशी के, लेकिन थोड़ा दिन संतोष करो। हाँ, हाँ, हम्मे तू रानी बनायो, यही बाकी बची बाटी। रुका, तुहें हम पहले भंगी बनाए देई, ओकरे बाद रानी राजा बनो। तू हम्मे चरका पढ़ावे चले है ना, उड़ा चिरई पखना हम गन लेइत है। हम्मे भाई तू जाने का है, तोहार तब मने हम का बताई, नस नस से तोहरे वाकिफ हन। तोहार बोली सुन के हम चिन्ह जाई थे कि तू कहाँ जाए के बैठबो। अब रुका रहो, रुका तू। अरे मन फैला, राम दे कहूँ नाहीं पिछवा, छोरा के जाए जाओ, कहाँ पिछवाए रात, इनका थोड़ा मूड़ पिरात रहा हुआ, कहीं तो वह मालिश वालिश करे में लपटियाए गए रहन, कहूँ तो सुख से बैठ रहा है दिन करो, पिछवाए रहा हरदम चाहे वही ताए। रुका, रुका, पहले हम तोहार मालिश कराए देई नीक के। पहले जान चलियो कि मालिश कौनी मेर कीन जात है। मालिश करे सीख लियो। हियाँ बैठा तू चरी के खेते के बीच में मालिश करत, हम जानित नाई है। अरे खाली बस यह जाने रहो कि आज तू बहुत, बहुत सही समय पर हमें मिल गयो है। नहीं सही महिया हमार मुड़वे पिरात रहा जीजी। ए, तू चुप रहो ना, अब फूंक दिया तोहे यहीं चार बोझ चैला धई के। जिंदा फूंक दिया, चुप बैठ रहा पहले तू। भैया मरकाहे, इन्हें तिनका काड़ा ढंग से तो आज हम खाली देखब, मारे के हाथे में चोट लागत है। काड़ा में इन्हें नीक के डंडा लाठी के कौनो इस्तेमाल न किहो। लातन मुकन वो मेर मारो कि ये कुछ रोज तक उठे तरसे। जानो, टूटे फाटे न कुछ, एकर विशेष ध्यान रखो। बस भौजी, तू चिंता न करो, तू खाली कह भर दियो एक दाईं। यानी कि तो उ हाल हम करब कि ये का बताई दी, उठै क तरसी हैं। बहुत पुरान खुन्नस यनसे हमार है, यन्है खरती हम जियल गएन है एक दाईं। आज कुल रिस इनके निकाल लियो, तू बिल्कुल हिलो ना, खाली खड़े खड़े देखो। ना, ना, मरकाहे भैया, छोड़ दो, गलती देखो, उ सब जवन माजरा रहा, तवन गलती से भा रहा भैया, हम गफलत मा तोरे नाव रिपोर्ट कर दिया ना, अब उमिर मा यस गलती नाहीं करब, तू हमें निचवा उतार दे भैया। हमसे कौनो गलती न होई यार, तोहर पांड़े सारा मस्ती झाड़ के तब छोड़ब हम, ठीक है? हमार नाव है मरकाहे, हम्मे तू बहुत झेलायो, बहुत पदायो जेल में डरवाए के। आजे के दिन तब उमिर मा नाई भूलबो, तू एका जाने रहो।